दुल्हनिया, हे दुल्हनिया। हे, कहाँ गऊ बहिनी? कब्बे से बोलावत हन, सुन नहीं पावत हो का? हाँ अम्मा, आवत हई। ए, तनी नाश्ता पानी ले आऊ तू। कब्बे से तोहार बाबू जोहत हन, कहाँ रही गऊ बहिनी? का रे, कब से दुल्हनिया बुलावत है, तई आवत है नाश्ता लेके, तई दुल्हनिया है? नाही बाबू, ऊ दूसर काम करत रही, हम सोचे कि हमहीं नाश्तवा दई देई। बड़ा मेहर बसानी करे रे तई त, बहुत मेहरारू के हुकुम डोलावत है। अबे चारो छह महीना नाई भवा तोर बियाह। अरे बाबू, ऊ का बताई। देखा, कहत रहे हम, औते मान हमरे बेटवा के आपन गुलाम बनाई लेहेस। बतावा हो, हमरे बेटवा के भेज दिहिन नाश्ता लइके, जा नाश्ता देहे आवा। अपना गोड़ में मेहंदी लगाए बैठी हन का? अरे नाही अम्मा, उ त आवत रही, हमहिन कहे कि हम जात ही, दई आवत ही, तब से तू कुछ दूसर काम कइला। हाँ, हाँ भैया, ई ठीक बाटे, मेहरी के पक्ष लिहा तू। हम कुछ कहि दे भैया, हे ई चीज कहि दा, सीधा कहि दा, नहीं आए देहा तू हमका। हमेशा हमार कोनो कहा किहा है आज तक? मेहरी अउते मान ओकर गुलाम बन गया। अरे चाचा, चाचा, चाची, कहाँ है सब? अरे गजब होइगे भैया, गजब होइगे। का है भैया, का है गे? कैसे चिल्लाता है? बताओ। का भा रे ससुर, चिल्लाते चला आवत है, का भा? अरे चाचा, गजब होइगे, तोहार पतोहिया। हमार पतोहिया? कहाँ बा? का भा? का कहेस हमार पतोहिया? अरे चाचा, देखत ही उहीं उल्टी परी बाटई। उल्टी परी बा? हाँ, हाँ, हाथे में दारू के बटलियउ बाटई। का? दारू के बाटल? आज तक हमरे खानदान में केहू शराब के हाथो नाई लगाएस, ई दारू के बाटल लेके गाँव में टहरत बाटई। का रे ससुर के नाती, अबे तोसी पूछत तई कहत है कि घरे में बाटई, काम करत बाटई, यही बिना हम नाश्ता पानी लेके आवत ही तोहई सब बिदा। अरे बाबू, अब का बताई हम? का बतउबा ससुर, तोहई अपने मेहरारू के ऊपर कंट्रोल नाई बाटे। हाँ, गाँव भर में टहर टहर हमार सबे के नाक कटावत बाटे। इतनी बड़ी इज्जत बा हमार सबे के गाँव में, मारिस हमार सबे के नाक कटाए के धई देस। अरे हमरे मैया, अरे हमरे बप्पा, अब का होए बतावा? गाँव समाज हमई कुल थू थू करिही, अब का होए? जितना हम आपन इज्जत बचाए के रखे रहे, ई मारे से एक्के दिना में हमार इज्जतिया धोई धई देहेस। अरे पहिले बतकही छोड़ा, पहिले चला देखा त, देखा कहाँ उल्टी परी बाटे, घरे लियाई आवा ओका तब। मारा त है बेइज्जती कराए धई देत बाटे। चला। मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को। अरे हमरी मैया, अरे हमरी बप्पा, एका देखा, एका देखा बहिनी, नाली में लेटी बाटे, तौने पे गाना गावत बा, पीती हूँ गम भुलाने को। बतावा, कवन गम बा इनके माई के, कवन गम बाटे बतावा, नाली में जौन ओलरी परी अहिन। अरे मोरे बप्पा, अब का होए? ई त मारे से इज्जतिया लई लेहस हमार। गाँव समाज में इतना इज्जत बनाए परा रहे हम, ई एक्के दाईं में कुल हमार इज्जत धोई देहस। का रे सारे, इहे दुलहिन मिली रही तोहे बियाह करे बिदा? ससुर, इहे मिली रही? तबही कहे है, लव मैरिज बियाह जिन कर, लेकिन हमार कहाँ के सुनत है? अब ला भोगा। मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को। उठत हौ कि नाई? उठा, तोहार बहुत गम बाटे ना, हम कुल गम भुलवाए देब तोहार। ए जानू, जानू, उठा, उठा, काहे तू ऐसे करत हो? ससुर, अबहे जानू बाबू कुल निकार देब हम तोहार। ढंग से बुलाओ का, बुलाओ, कहो चले घरे। चला गुलाबी, चला घरे चला। उठा, हम कब्बे से तोहई हेरत है, तू कहाँ चली गऊ हमें छोड़ि के, बतावा? तू हियाँ आइके परी हऊ, हमें बताए होतू, हम घरे तोहई लियाइके दइ देत, तू घरे पी लेतू, आराम से सोतू। ससुर के नाती, घरे लियाइके देतन पियतन, बियर बार बनाए रहन का हमार घर, हाँ? तोका दारू के ठेका देखात हमार घर? अरे बाबू, चुप रहा तू। देखत हा हमार मेहरारू कैसे ओलरी परी बाटे गटरिया में। चला उठवावत जा पहिले। जवन शिकायत होए घरे चल के बतावत जाया, कुल सुनब सबके। अबे उठावा पहिले ओका। ए, छोड़ो, छोड़ा हमें, उठावत जिन दा। पीती हूँ गम भुलाने को। छोड़ा हमें, छोड़ा। हम ही सोब, हम ही सोब, छोड़त जा। का रे, तोर नैहरवा वाला तोका इहे कुल सहूर सिखाए हैं, हाँ? कि दारू पी के कहूँ उलट जा? ई तोर इहे कोनो मेहरारू के धरम है? दारू पी के गटरी में ओलरा परा है? ए बुढ़िया, चुप। हमार जौन मन करे, हम ऊ करब। तै के होते बोले वाली? चुप कर बुढ़िया। अरे हमरी मैया, हमका बुढ़िया कहत बा, बतावा। हम इनका समझावत ही रहे, हमका उल्टा चुप करावत हईन। चला घरे त बताइत तोहे।